भैया हमार का जाने कहाँ चले गए हैं? अम्मा, Happy New Year, Happy New Year, Happy New Year, Happy New Year. आइ गयो? कहाँ गयो रहा? चले आए, यह बहुत है। ई का लिहा हो? डंडा डंडा हाथे में। अरे डंडा, गुल्ली डंडा खेले जाइत है। जाइत है बगीचा में गुल्ली डंडा खेले। और कुछ बनावा ना, कुछ बनावा तो लोग खाइ ले तो एक बार, तब जाई हम गुल्ली डंडा खेले। नहीं हो तो दोस्त हमारे लोग खड़े हैं, इंतजार करते हैं। कुछ बनाए हो तो लोग खाइ ले, नहीं हो तो बस ये खाइ ले। हाँ, रखा है, बासी रखा है, सतपहता दाल और भात रखा है। या किनकी देखो बटोरी था, बेन बनावे फिर जाए थे अब, तब ताजा बनी। और बासी खाए को तो जाओ खाइ लियो, और नहीं अब्बे आयो खेल के तब खायो। आज नवा साल है, आज कुछ नीक चीज बने के चाहिए। और अब बप्पा कहाँ है? अब बप्पा का हम का जानी, बप्पा के हम कहूँ जानी तो है, बप्पा कहूँ जाते तो हमसे बताए जाते हैं। तू जानो, बप्पा के बारे में तुम्हें पता होए चाही, हमें का पता? हम तो जाए थे बासी निकाल के खाए लेते हैं, और तू अपन बैठो ही वह किनकी बिचारो, बस। जाओ, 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 हम देखो कोई फोनो आवेला। Hello, same to you, same to you. और बहिनी, का हाल चाल है? और जीजा कहाँ है? जीजा कहाँ है? अरे कुछ नहीं करत रहन, बैठी रहन, कौरा तापत रहन। हाँ, हाँ, तो और ठीक ही हो? ए, जीजो के दे दो बतिया ले। का करत हैं? अभी सोवत हैं। अरे, हमरे यहाँ तो आधा काम निपट गा। हाँ, अब वीडियो कॉलिंग नाई कइ सकित है, नान मुने के मोबाइल है बहिनी, बड़कनी मोबाइलिया लइ गए हैं। अरे, वही धई ले गए हैं मुन्नो पापा, तो यही से कोनो मेर काम चलाई तो है। तो ठीक है, और का, अब्बे अइहैं तब किहो वही लागे फोन। आज तो सुबेरे पछलारन से हम सबका Happy New Year, Happy New Year हमहू खूब झोंके ही। हाँ, हाँ, तोरे अम्मा के फोन आवा रहा, बहिनी फोन आवा रहा, और मौसिया के तोरे फोन आवा रहा। अरे खूब सुबेरे पछलारा 3 बजे से तो शुरू है हैप्पी न्यू ईयर बोले। कौनो बात नहीं है। अब एक काम करो, चाउर वाउर बिचारी है, आज पूरी सब्जी बने है। कौन बहुत दूर ही ना हो तो चली जाओ, चली जाओ, आज पूरी सब्जी हमरे यहाँ बनी। अच्छा, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, हम रखी था, तू और बात कर लो, कोई फोन आवत है तो। ठीक है, बाय, नमस्ते। कचवाए दिहिन सबके फोन आवत आवत, सवेरे से सब शुरू किया ही।